मस्त मस्त किड्स, नक्कू और सिक्कू का कार्टून। और सपोतिया साहब, क्या हाल है? अरे यार, पगड़ वाले पहाड़ी भाई, वही खाल है, वही चमड़ी है। सपोतिया साहब, हम तो तुम्हें सपूत समझत रहे, तू तो सातूत निकल्या। इसका मतलब पहाड़ी भाई? एकर मतलब कि तू हा पूरा क पूरा बैलर। हाँ, हम बैलर है तो तू बहुत बड़ा सरिया कहा। और का, सरिया खइये है हम, हमें तू बैलर न समझा, हमें सब पता बा कहाँ कैसे का बोला जात है। जब हम तुमसे कहेन कि और सपोतिया साहब क्या हाल है, तो तुम्हें कहा करा कि वही चमड़ी वही खाल है, तो तू कहा था वही खाल वही चमड़ी है, मतलब तुम्हें कहावत ना पता बा कैसे कही जात है, कानी कौन साहब भा हा तू? पगड़ वाले पहाड़ी भाई, हम पढ़ लिख के साहब भाई, कहावत ना कही था, हम किताब बाँची थी। जब पढ़ा लिखा मनई किताब बाँचत है, तो कहावत के कहात है? कहावत तोहरे जैसे बैलर मनई कहात है, जो न स्कूल गए, न फेल भए, करिया अच्छर भैंस बराबर। हमसे बतही करबा तू, देखत ना है हमें कि मोच रखाए, टाई लगाए बैठ है। अरे साहब, हम इतना ज्यादा बैलर ना है कि करिया अच्छर और भैंस ना पहचान पाउब। कब से देखत हई तोहे दुइ जने का, भाषण ना खतम होत बा तोहे दुइ जने का। तोहे दुइ जने के लखत लखत हमार आँख पिराए लाग, तोहे दुइ जने के भाषण सुनत तो हमार कान पिराए लाग, लेकिन भाषण ना खतम बा तोहे दुइ जने के। इतनी देर में तो आसाराम के प्रवचन खतम होइ जात है। 50 घंटा तोहे दुइ जने के भाषण सुनत हई हम, कुछ ऑर्डर ना करता हा। 10,000 की बेंची पे छका के बैठा हा, कम से कम ओकर ख्याल करा। एड़ी चाहिए ऑर्डर कइ दिया। अब कहि दिया जल ले आवा और बेइज्जती ना सह पाउब हम। अरे काव ले आई, एकत बतउबा कि बस ले आवा? चैहा ले आवा और काव लउबा? ठीक है, लावत हई। और सुना। सुनावा, अब का बाकी बा? सुनावा की है बा कि एक चाय में दुइ ठी बनाई लिहा। 50 घंटा से 10,000 के बेंच छका के बैठा, एक ठी चाय का ऑर्डर करता हा, तो कहता दुइ ठी बनाई लिहा, तू अपने मोछ और टाई के लाज ना रखत हा। देखा, लाज और लिहाज के बारे में हमें ज्यादा ना बतावा। ई सब बात सुने हमार खून खौलत है, हमरे देह में आग लाग जात है। तू कल्ले में चाय लेके आवा बस। चहिया के सथवा जीरो ले आऊ। फ्री में देबा का? नाही, पैसा लागे। तब काहे जीरा लेके आऊबा? कल्ले में चाय लेके आवा बस। अरे पगड़ वाले पहाड़ी साहब, जीरवा तुही ऑर्डर कइ दिया, 1 रुपया से मरि न जाबा तू। जीरवा त हम ऑर्डर कइन दीत, लेकिन काव लेकिन? तोहरे खेत जीरवा हमें थोड़ी कम भावत है, यही लिए ना ऑर्डर करबे। हाँ, तू अमेरिका के बना जीरा खात हा भाई, तो तुम्हें इंडिया के बना जीरा कहाँ पसंद आए? नहीं, कोनो माने ना, ना अमेरिका में बना रहा है, चाइना में बना रहे तब चले। चुप साले चुप, अब कुछ बोल्या आगे अगर तो मारब हथौड़ा से मूड़ तोहार भरदा होइ जाए। 50 साल होइ गाँव में चाय बेचत, आज तक तू 1 रुपया के हमरे किहाँ चाय नाय पिया। साल में बीत जात है, देही अंगम साबुन नाय लागत। कहता हम अमेरिका के बना जीरा खाई थी। साले, कुछ तो शर्म करा, मरियावत लाद के ना लेके जाबा, कुछ तो खर्च कइ दिया। नाई, हम कफनी में थैली बनवा के ले जावे। तू हमें चाय पियाओ बस, फर्जी समय न खराब करा आपन। मरा सारे। कहो पगड़ी वाले, सही मा हो साल भर बीत जात है, तोरे अंगा देह में साबुन ना लागत? अरे कहा देता यार उनका, वो साल भर के चक्कर में पड़ा है, यहाँ 2 साल बीत जात है। कौने चक्कर में आ तू पगड़ वाले भाई साहब? अब हमरे 5 साल देही अंगम साबुन ना लागे।